सूरज व्लॉग कॉमेडी लाइव में। तो भैया, आप सबके स्वागत हमरे चैनल पे है। आप सब फटाफट जुड़ें और आज हम एक बढ़िया टॉपिक पे बात करे चलते हैं। आप सब अपा जौन कुछ भी आप सबके राय है, बता सकत हैं। तो भैया रे, आप सब फटाफट कमेंट करें और जो नए होइए भैया लाइव में, हमरे लाइव में, ओकरे बाद चैनल का सब्सक्राइब करें। तो भैया, thank you आप सबके जुड़े के लिए हमरे लाइव में। तो एक लोग जुड़ गए हैं भैया, कमेंट करें फटाफट। मयंक, राम राम भाई। शैलेश भाई, गुड मॉर्निंग। गौरव शर्मा, हाय। पंकज शर्मा, और भैया कहाँ से हैं आप सब, कमेंट में फटाफट बतावा। तो भैया, आज के हमारा लाइव आवे के मकसद यही है कि हम बनावे चलत रहे किराएदार टाइटल। किराएदार टाइटल में आप सबके कौन सीन कैसे लेके आप सब बता सकत हैं। बढ़िया है भैया, बढ़िया है। पंकज शर्मा, टोटल कॉमेडी, राकेश पटेल। तो भैया, आप सबके हमरा लाइव में जुड़े के लिए धन्यवाद। 58 लोग जुड़ चुका हैं। आप सब ज़्यादा से ज़्यादा लाइव के हमरे शेयर करें ताकि बहुत ज़्यादा से ज़्यादा लोग जुड़े। 72 लोग होइ गए। तो भैया रे, आप सबके तहे दिल से धन्यवाद है हमरा लाइव में। बढ़िया है भैया रमेश, राहुल, प्रशांत, मोहम्मद इरफान, धन्यवाद भाई। तो भैया, हमार लाइव आवे के मकसद, जैसे कि आप सब जानते हैं कि हम बता चुका ही, हम जौन आज कॉमेडी शूट करे चलते ही, वो है किराएदार टाइटल। तो आप सब ओपा, आप सबके का राय है, ओका कमेंट में बताइए। रेसर प्रेम कुमार भाई, धन्यवाद भाई। पंकज शर्मा, धन्यवाद। राम सिंह, धन्यवाद। 122 लोग लाइव में जुड़ चुका हैं। तो भैया, हमरे लाइव में जितना लोग जुड़ा हैं, उनका बहुत तहे दिल से धन्यवाद सूरज व्लॉग कॉमेडी लाइव में आवे में। यूनिक बॉय, जय श्री राम भैया। मनुराम निषाद। तो भैया, जैसे कि आप सब समझत ही हैं, यूनिक बॉय, सूरज भाई, जय श्री राम। ललित पटेल, जय श्री राम। अमर जी, अर्जुन। तो भैया कि जैसे कि 124 लोग लाइव में जुड़ चुका हैं, आप सब फटाफट लाइव में जुड़ें। और आप सब कहाँ से हैं, कैसे हैं, कमेंट में बतावें। तो भैया कि जैसे कि आप सब समझत होइए, हमारा टाइटल अब की वाला है किराएदार। किराएदार पे कैसे टॉपिक पे कैसे वीडियो बनी चाहिए, आप सब ऊपर राय दे सकत हैं, अगर आप सबका कुछ जानकारी होए तो। बाकी तो हम तो जौन कुछ भी आए, हम तो बनौबे करब। तो हम अपने ऑडियंस से यही उम्मीद रखत है कि कुछ ना कुछ जानकारी हमका देइहें जरूर। ये बिना कि ऑडियंस हमरे लिए भगवान समान है। कुंडा से मयंक भैया, ललित पटेल, सांगीपुर, धन्यवाद भैया। तो भैया कि जैसे कि आप सब देखत ही हैं, थोड़ा हम वहीं ऐसे लेटा रहे, तो बस एक विचार आए कि हम कहे थोड़ा अपने फैंस लोग से जो है लाइव में बात कर ली। यूनिक बॉय, धन्यवाद भैया। मेरा भी चैनल का नाम ले लो, टोटल कॉमेडी 14। रमेश भाई बढ़िया है भैया। मनोरम निषाद, जय श्री राम। तो भैया रे, आप सबका कौने टॉपिक पे वीडियो चाहिए, वो बता सकत हैं। कौन टॉपिक पे वीडियो आप सबका चाहत है। बाकी तो हम तो जौन बनाउब बनउबे करब, किराएदार टाइटल रहे अबकी वीडियो के हमरे, जौने में कि रमेश जौन अटे मकान मालिक रहिहैं, हम रहब किराएदार। भैया अर्जुन भाई, गांव से निकले के मतलब है भैया कि हमारे लोग के का है, देहाती कॉमेडी है एकदम। गांव के सीन दिखावा जात है तब शहर में बढ़िया लागत है, अच्छा लागत है। तो भैया कि भैया हमारी कॉमेडी आपको कल मिलेगी यूनिक बॉय। दूध वाला टाइटल, धन्यवाद अंकेश गुप्ता। भैया देखब, एका पर ध्यान देब जरूर बनावे के दूध वाला। मैं दिल्ली से लाइव देख रहा हूँ, मुस्कान निषाद, धन्यवाद। सूरज भाई, आपसे मिलना है। उदय सिंह भैया, धन्यवाद। भैया आप सब फटाफट लाइव में जुड़ें और आप सबका कौने टॉपिक पे वीडियो चाहिए, हमका टाइटल बताओ, हम टाइटल पे वीडियो जरूर बनाउब आप सबके लिए। धन्यवाद। भैया थोड़ा जुकाम होइ गया रहने। सूरज भाई, हर पर सारा कुछ। होली वाला, धन्यवाद भैया ललित पटेल। कोशिश तो रहे जरूर, लेकिन सब सीरियल बाय सीरियल बने। अभी तो होली काफी दिन है। तो भैया आप सब हमरे लाइव में फटाफट जुड़िया। सबसे पहले तो हमरे जितना ऑडियंस लाइव में जुड़ा हैं और जो ना जुड़ा हैं, उनका तहे दिल से धन्यवाद आए कि हमरे लाइव में कम से कम जुड़न, हमका सपोर्ट करन। सुरेश बढ़िया, नमस्ते भैया, नमस्ते। ललित, हमको जुकाम हो गया भैया, दवा ले लो यार भाई। टोटल कॉमेडी चतुरपुर से हो भाई, बाबूगंज वाला चतुरपुर। गुजरात, सूरत से। तो जैसे कि भैया, अरे आप सब लाइव में आप सबका सुपर चैट और सुपर स्टिकर्स। देख सकत हैं, वहाँ पर सपोर्ट कर सकत हैं हमसे। बढ़िया भैया संतोष टेक्निकल, बस ऐसे जान लियो कि जिंदगी चलत है आप सबका हंसावे में, हमहू खुश रहित है भैया। जौन कुछ गुण है हम आप सबके बीच में लावत रहित है और आप सब ऊपर बढ़िया से प्यार सपोर्ट करत हैं, ऐसी बात ना है। उड़ीसा से देख रहे हैं भैया शशि तिवारी, धन्यवाद। बढ़िया भैया, देखें आप सब ऐसे सपोर्ट करें। सुरेश भाई बाबूगंज वाले चतुरपुर से ही भाई, ओके भैया। मोहम्मद सलीम बाजार अम्बेडकर नगर, धन्यवाद भैया। धन्यवाद सभी फैंस के, धन्यवाद हमरा लाइव में जुड़े के लिए। आप सबके बहुत बहुत धन्यवाद है। और आप सब आपन राय रख सकत हैं कि का चीज दिक्कत है, का चीज ना दिक्कत है, ओपर सुधार कीन जाए। धन्यवाद संतोष टेक्निकल भाई, कोशिश और करें और भगावें आगे तक। ललित पटेल, प्रकार इंडिया, अलीपुर से रवि कुमार, प्रयागराज। आइश, आपसे बात करना है भाई। सूरज भाई, आप किराएदार टॉपिक पर, रमेश भाई मकान मालिक रहेंगे और आप किराएदार। सूरज भाई, आप कमरा खाली करने के लिए आप अनुपम और मामा घर से एक एक सामान बाहर ले जाएं। ओके भैया राकेश पटेल जी। धन्यवाद भाई राकेश पटेल जी, ये आपके बात हम ध्यान रखब जरूर। तो ठीक है, लोकसभा चुनाव पर धन्यवाद भैया प्रकाश। इंडिया बनाएंगे प्रकरण इंडिया। मेरी बात का भी ध्यान दो। अर्जुन भाई, बताइए, बताइए। भैया पहचाना ना हो। भैया, पहचान तो है हल्का फुल्का, बाकी तो जानते हैं आप। सूरज भाई, मैं आपसे मीठी सुनने आया, मुझे बात क्यों नहीं कर रहे हो? मोहम्मद इरफान, बोलो भैया। भैया को कैमरामैन पर वीडियो बनाना चाहिए, कैमरामैन। अमर सिंह पटेल गुड़गांव से, धन्यवाद भैया। तो भैया, आप सबके हमरे सूरज ब्लॉग कॉमेडी लाइव में जुड़े के लिए बहुत बहुत धन्यवाद। आप सब ऐसे सपोर्ट करें हमका और हमरे टीम का। सरसी में निमंत्रण है। हाँ भैया, निमंत्रण है सरसी में घर है। भैया, मैं भी हूँ। रमेश और रमेश भाई बोलेंगे कि कमरा खाली करना है तो पिछला किराया देकर जाना। तो सूरज भाई, आप बोलोगे कि नहीं? भैया, इस पर बना चुके हैं भैया राकेश पटेल जी। तो भैया, अरे वीडियो शूट करे चलते ही, जैसे कि आप सबका बताए हैं, वीडियो ऐसा। ओके भाई, तो भैया की वीडियो शूट करे चलते ही आपको जैसे बताए कि किराएदार, अब आप सबका ये वीडियो मिले हमार कल, कल के मतलब 14 तारीख का सुबह। तो भैया, अब मिलब अगले लाइव में। आप सब ऐसे ही प्यार सपोर्ट बनाए रहें। एक बार फिर से आप सब का हमरे लाइव में बहुत बहुत धन्यवाद, तहे दिल से स्वागत है। तो भैया, यहीं ठाए से लाइव एंड करे चलते ही मैन गेमिंग। तो भैया, आप सब लाइव में बहुत बढ़िया प्यार सपोर्ट देहेन, ऐसे ही प्यार सपोर्ट बनाए रहें। फिर आउब अगला लाइव बहुत जल्द, तब लाइव एंड करते ही आप सबको बाय बाय। और आप सब जहाँ भी रहें, स्वस्थ रहें, मस्त रहें और अपने अपने ज़िंदगी में व्यस्त रहें भैया।